तुमसे काव कही झिनका, उ कुकुरिया जहाँ देखो जहाँ हमरे बुराई करत है और सबसे कहत है, उ तो छोड़ो, हमरे घर के मनवन से हमार बुराई करत है। कहियो हम ओका यही मेर सोझवाइब ना कि वहू के भभाए। तुहू दीदी, अपने कहत हो कि उ कुकुर है, तबो ओकरे बाती के अपने जीव पर लगावत हो। जान जाओ कि उ बौराई सिरियाई गए, ओकरे बाती का मन पर न लगावा करो। अरे मोटका, तूर देबे हो का हमार मोटरसाइकिलिया? अरे अबहीं ओकर किस्तियो नाई भरे है हम। उतर, उतर, नीचे उतर, नीचे उतर मोटका, उतर नीचे। ये पहाड़ पर से ना उतरब, जाओ, का कइ लेबो हमार? वाह, वाह, वहर देखो, वहर। भैंस कब्बे नाई से वही हौदी अब खड़ी बा, लेकिन तू ओका चलाए खवाए नाई सकती हो। बस यही मोटरसाइकिल पर बैठी जाओ और पंचायत करो, आए? करो पंचायत, करो। हम कोयर पानी ना चलाए पइबे, जाओ तुहिन चलाओ। नाई, नाई, तू करो बतकही, तू करो। हमरे गर्जी लागे है कुल, हैं? कुल हमरे गर्जी लागे है। अबहीं है हम खेत सींच के अउते हई, तब इन्हें चली हम कोयर पाती देई, हैं? तू काव बरबराए जात हो? तब इन्हें से काव बरबरात हो? जब हम अतना देर से नाई बोली थे, तुम्हार बरबराए जात हो। तू अकेले खेत सींच के आए हो? अरे तू अकेले खेत सींचत हो? दुनिया संसार खेत सींचत है। अब का चली हम तोरे पीछे पीछे खेत सींची? नाही, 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 तोहरे पेटे के पानी न हिले। तू आपन हाथ गोड़ गोलियाई के यही मोटरसाइकिल पे बैठ जाओ और गांव भर के चार ठो मेहरारू बटोर लियो, चाहे अपने घर के बुराई बतुआओ, चाहे आरी पड़ोस के बुराई बतुआओ। तू, तोहरे और कौनो काम है, हैं? और कौनो काम है तोहरे? दिन भर हम खेते में काम करी, फिर ओकरे बाद आई तो इन्हें चलाई खवाई, ओकरे बाद संझा के बल्टी लेके हम गारी घलर, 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 घलर। तोहरे सब लोटा, लोटा धय धनकाओ, धय धनकाओ, हैं? तुहू भैया, कब बस नाई दीदी का बोलत हो, हम सब कौनो पंचायत नाई करत रहन। अरे नाई झिनका, ये तनी भर अपन हाथ गोड़ हिलाए डोलाए दिए थे, तो ऐसे मरे लागत है, इनका परान निकरे लागत है। ये जानत है कि हम दिन भर पंचायत करी थे खाली, ये कहूँ खड़ी हमका तनी भर देख लिए थे, तो ऐसे ये मरत गिरत है। हे मोटका, यहर ताको तो, यहर ताको तो, तोहर बताई हम, हियाँ ताको। अरे तू कुल रिस हमरे ऊपर देखावत हो, जाओ पूतन पतोहन से कहा, वही कोठरी में बैठा है। अरे तू मारा जाओ, मार के लंबा कइ दीन जाओ। अरे तुम्हें हैजा पकड़े पूरे परिवारन का, हम कुछ न छोड़ब, यक्को तिरिन न छोड़ब, कुल बेची डारब अब। अब हम कुल बेची डारब, उछिन्न कइ डारब तोहरे सबका हम। वही अपने गांव के बाले दिनवा के निहाइत, जाब केहू कुल लिख डारब, कुल लिख डारब, यक्को तिरिन न छोड़ब। अहे मोटका, जौन तू यही मोटरसाइकिल पे बैठ के सेठाइन की निहाइत पंचायत करत हियो, तुहें कौनो करम लायक न छोड़ब। हाँ, तुहें लई चल के यही बुढ़ापे जो तोहरे नैहरे छोड़ आए, ये मोटरसाइकिल पे बैठा लायक ना राखब तुहें। हाँ। देखत ही झिनका, देखत ही इनका, कैसे करकच नाधे है। एक ठो भैंस का चलावे खवाए परा, तो ये मरा जात है। ए मोटका, काउ झिनका से बतुआत हो? यहर ताको, यहर, यहर ताको तो। ए मोटका, हे, इन्हें तो लई जाब हम बिहाने बेचब, बिहाने इन्हें बेचब। 45,000 रुपए में इनके गहकी बनाए है, 45,000 रुपए में। और जौन तू घिउ, दूध, दही खाए खाए आपन देह बनाए हो, तुहें केत्थो करम लायक न छोड़ब मोटका, केत्थो करम लायक न छोड़ब। एक बात जान लियो मोटका, जौन तू पूते पतोहे के अपने बचावा करत हियो, कोठरी में बैठाए हो दूनो जन का, तोहार बुढ़ापा बड़े दुख मा गुजरी। ई हमार बात जान ले मोटका, तोहार बुढ़ापा बड़े दुख मा गुजरी। हमार तो दुखे में गुजरे, तू तो पूते पतोहे से मारा जाबो और मार के लंबा कइ दीन जाबो। के हम? हमरे तो केहू किनारे न लागे, और जियत रहबू तो तू देखबू, तोहरे गोड़ घिर्राई जाए रे मोटकी, तोहरे गोड़ घिर्राई जाए, हमरे केहू किनारे न लागे। तोहरे सबका यह घर मा रहे खुए तो रहो और जाए खुए तो जाओ। अंगनू क जिंदगी तोहरे सब बर्बाद न करो, तोहरे सब अंगनू क जिंदगी बर्बाद न करो। अंगनू आपन देख लीहैं, तोहरे सब जाओ। तोहरे सब कहाँ जाबो, हमहीं चला जाइत है। कुल खेत बारी घर दुआर बेच बाच के चाहे चारू धाम चला जाओ, चाहे धुरिया धाम चला जाओ, लेकिन तोहरे सबके साथे अब हमार ना निबही ना, अब हमार ना निबही। देखत ही झिनका, देखत ही ये बुढ़वा के केस करकच नाधे है। ई सोचत है ना कि हम केहू के लगे खड़ी ना होई, केहू के लगे बैठी ना, केहू से बतुआई ना। जैसे हमका खड़ा बैठा देखत है, तैसे एकरे आँखी में गड़े लागत है ये बुढ़वा के। सुनत हू झिनका इनके, सुनत हू कैसे हम गरियावत हिन? तू तो हइये हो गउँवम, तू जानत हू गाँव केहू हमार बुराई नाई करत, न केहू हमार बुराई बतुआए, न केहू हमार बुराई सुनाए। लेकिन इनका देखो, ये हमार परिवार हुए, ये हमार परिवार हुए, ये हमार बुराई करथिन, हैं? और ये हमार बुराई करथिन। अरे तू बहुत नीक नाई हो, जैसे तुहें सब देखिस है, सब डोल गए कि वदे आइ गए बुढ़वा। तू जानत हो कि हम बहुत नीक हैं, तहार पीठ पीछे सब बुराई करत है, बुराई। यही खाली झिनका बची है, बाकी सब डोल गवा। अच्छा भैया, अब तू दोनों जने न लड़ो झगड़ो, हमहीं तहार भैंसिया चलाए खवा दीत है। और जब तुहें लागत है कि हम तोहरे घरे आए थे पंचायत करे, तो अब हम तोहरे घरे ना आइबे। हे भैया बहिनी लोग, आप सब ई वीडियो जोन पूरा देखो, एकरे खरती मन के गहराई से आकाश भर धन्यवाद। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और हाँ भैया बहिनी लोग, अगर अभी तक आपन ई चैनल देसी कार्टून सब्सक्राइब ना किया हुआ हो तो सब्सक्राइब कर लिहो, काहे कि आवे वाला वीडियो बहुत मजेदार हुए और बहुत मजा आए, यही लिए सब्सक्राइब करे ना भूलो।